ए दुल्हनिया। बोला। केहू आयत नहीं लागे, हमका दइ देते। का लेबा, बतउबा? अरे, उहै पगली तोरी के ना, हमरा हो जात ओठवा। अच्छा, देत ही पनवा लगाई के, हाँ। हाँ, तो आवा ना फिर। चला। आवा रानी। आवा, हम देत ही। अरे बाप रे बाप। का हम आउ चली, का हुई देबू का? नहीं हो, बाप रे बाप, चला। चला, हम पछवा पछवा लेब। पछवा पछवा दहिजरा के नाती, तई हुए सामनवा रह, तोका दई देत ही अगवा से। अच्छा ठीक है दुल्हन, हम अगवा से तोहार लाई लेता ही। दे, अगवा से दे तू हमका, अगवा से दे भाई। अरे पकड़ाओ पगली, कब से लखात ही हम। का भाई पकड़त है? ओकर ऊपरा वाला। का ऊपरा वाला? अरे यार, हऊ चाय पत्तिया है और का, तू तो है यार, हम सब सामान हम लेते हैं, तू कितना करता है? अरे तो मालिक हमारी नहीं दुकानिया का है। मालिक तो ये है। हाँ। कौनो बात ना। तू कैसे चला आया हियाँ हो? मनवा के नाम लेवा करा। ठीक है, लेत ही बराबर लेत ही। देखा आई कैसे चल दिया तो है दुकानदार। जानत हा, आपन एक नंबर के दुकान चला दी बाटई। हाँ, तो वह तो देखे आई कैसे चलावत या दुकान। और बतावा, कैसे चला आया तू हियाँ? बस वो बताओ तही कि देखे चला आए। के का, हमका या इनका? अरे दुकनिया, दुकनिया धंधा पानी कैसे चलत बा तोहार? एक काम करा, तू जा खाना वाना बना के रख के घरे खाना खा, तब तक हम दुकान देखत हई। ठीक है, हम जात हई। जा। जाओ। आई। ए दुल्हन। आहो। हाउ दे दे तो। हाउ का? अरे हम देत हई, हाउ हाउ ना करा। अरे यार दे देबे यार, तू कितना बार? अरे यार, ए दुल्हनिया दे दे। अरे तू जा। अरे दे दे ही एन। अरे यार। हाउ हाउ ना करा, सामान के नाम बतावा, हम सामान देत हई। अरे नहीं, तोसे के सामान ले गंधौरा। हाँ तो जा, ना लेबे, जा। अरे तोसे तोरे जैसे बहुत कस्टमर हमरे खिया आवत है, आवत जात है। अरे वही देख के आवत है, तोका देख के कल मुकावा बाना सारे। हट जाने सा, यहाँ से। अरे जात है मैं गरमा जी। मेहरारू देख के दुकान ही पावत है। तो मेहरारू काहे बैठा है बे? हट सारे यहाँ से, बस। हमसे ज्यादा बोले ना हो रही है। अरे तो हम रखे ही भाई, धई दे अब एक ठे। वो चली गई।